हो बहिनी, दुइये जगह हमका सहारा रहा। सोचे रहन भविष्य मा कभौ दुख संकट परे, कौनो मुसीबत आए, त यही दुइ जगह से हमका सहारा मिले। लेकिन बहिनी, आज उहौ दूनो सहारा हमार टूटि गवा। अब हमरे विश्वास होइ गा बहिनी, जब अपने नाय त सपने नाय। जब मनई अपने लगे पैसा नाय रहत ना, त खास नाते रिश्तेदारो धोखा दइ दिया थिन, केउ नाय मदद करत। हाँ, त रिश्तेदार खाली कहे ताय है बहिनी, मौका परि जाए, आ तू अब्बे किंचित सहारा मांग लिया केहू से ना, तब देखा सब रिश्ता खतम होइ जाए। गा बहिन हुए बहिनी, चार चार बेटवा बम्बई कमात है, सऊदिया कमात है, जीजा हमार खुदे बम्बई केतने दिन से कमात है, रुपया के थाह नाई ना, इतनी रुपया वे जमा कइ दिहे हैं ना कि बैंक गरुआत बा, सड़की पे, चौराहा पे, कहाँ कहाँ नाई जमीन खरीदे हैं, घर दुआर इतना वीआईपी बा। का बहिनी उनके घर मा 10-20 हजार रुपया नाई रही, लेकिन बहिनी एक्को चवन्नी नाई दिहिन कि दइ दी बिटिया के पढ़ाई में तिनची कामे आइ जाए, एनहु बिटिया तिनची काबिल होइ जाए। बताओ बहिनी, सग मौसी होई के बिटिया से हमरे इतना जलन करती हैं, कहती हैं का करे पढ़ावत लिखावती है, कौनो मजूरे धतूरे से बियाह कइ दिया जाए, वही उहो मजूरी करे। हो देखा बहिनी, गएन नैहरे, दुइ दू भाई हमार सरकारी सर्विस करत हैं, दादा हमार पेंशन पावत है, लेकिन जब कहा हमार भौजाइन दसौ हजार देहे हुए, सीधे बहिनी इनकार कइ दिहिन। अरे पुष्पा दीदी, कब आयु? अबहीं का आयन बहिनी, अब चली जात है। अरे तो दीदी, ऐसे केउ नैहरे आवत है, तुरंत आवे, तुरंत भागे? आए है, एक आध दिन तो कम से कम रहा, भौजाइन के हाथे क बना बनावा खाई लिया। आग लागे जाए बहिनी, ऐसे भौजाइन के हाथे क बना खाना। का भा दीदी? बताई बहिनी, हम अपनी इकलौती बिटिया के पढ़ावत लिखावत है कैसे कैसे कइ के, इहे देख के बहिनी हमार जेतना पटीदार हैं, जेतना नात रिश्तेदार हैं, सब एकदम जर के अंगार भवाया हैं। हमार बिटिया मेहनत कइके बहिनी इतनी बड़ी परीक्षा पास किहे बा, ओकर नौकरी लागे वाली बा, उहे बहिनी कुछ पैसा लागत रहा, आई रहन नैहरवा मांगे, और हमार भौजी साफा इनकार कइ दिन, कहत हइन पैसवा नाई ना, तोहार भाइयो ना है, गा है पर 2-4 दिन की ताई बहिरे। का कही जीजी? 2-4 दिन की ताई बहिरे गा है? अबहीं है हमरे घर से जात है। तोहार भौजी पठाए रही पिछोरवा कहीं आए, कहिन कि जा, चला जावा नहीं खिया दीदी, आए हैं अब घर वाला माली है, तुम्हें देख लई है। और जब तू चली आयो, तब वही लागे वे गए, अबहीं तैहा जात है। मने हमरे भाई का पठाई दीन दूसरे घरे कि तौने जाने ना पाई हम। वाह रे भौजाई। बतावा दीदी, आए रहू इतना उम्मीद लइके चलत हई नैहरे, भैया भौजी मदद करिहैं। अरे इतना रुपया कमात है, महीना में 1000, लाख, 2 लाख कमात है दोनों भाई मिलके। आ का थोड़ी मदद कइ दे होते तोहार, तोहार बिटिया काबिल होइ जात, नौकरी पाइ जात, तो कहूँ पानी में चला जात। आखिर एनहु सबके तो नाव होते कि हो देखा, मामा रहे, कहतीन फलानिया, फलाने के भइनवा इतनी बड़ी नौकरी पाइ गए, अधिकारी बन गए, अफसर बन गए। बहिनी, आज हमरे नाई ने, त ये जान लिया, चाहे भाई हुए, चाहे भौजाई हुए, आ चाहे हुए बहिन, केउ मदद करे वाला नाई ने। अब्बे हमरे देहे होते भगवान, तब सब आछो आछो करत, तब बिना मांगे लाई लाई देती। हाँ दीदी, सही कहत है। ए दीदी, तोहार भैया भौजी नाई कुछ पूछिन, चला हमरे खिया रहा एक आध दिन, आराम से बनाई, खवाई, खाई रही, ओकरे बाद जायु सबेरवा। नहीं बहिनी, चाहे हमें रात ही होइ जाए, तब हम रुकब ना, हम चली जाबे। हमका रोका वोका ना, हमें जाए दिया बहिनी। हमार बिटिया परसों में हमरे बिटिया पैसा जमा करे के बाटे, अब कहूँ न कहूँ समय इंतजाम करे के बाटे। अच्छा ठीक बा दीदी, ना रुकबू त जा, लेकिन दीदी तोहार भाई भौजाई पूछिहैं चाहे ना पूछिहैं, लेकिन तुहका जब आवे के रहे नैहरे, 1 दिन की ताई, 2 दिन की ताई, 10 दिन की ताई, 15 दिन, महीना, जितना दिन तोहार मन कहे, हमरे खिया आयु, रहियो, खायु, अपन जैसे नैहरे अपने रहत रही, वैसे हमरे खिया रही, हमें कौनो दिक्कत ही ना है। तो ठीक बा भौजी, पटीदार होई के कम से कम तू पूछियो तो, हमरे भौजैयन खान दुआर वैसे तो नाहीं पठाई दिहू, अब की जब आउब कब हाँ, तो जरूर आउब तोहरे खिया। गजब बेचारो के नाई दिहिन पैसवा चली गई। का इनके रुपया नाई ने? अरे, 1-2-3 लाख रुपया तो 3 दिन में ऐसा पैसा बाटे, तौने पे अपने बहिन के मदद नाई किहिन। अरे दई देहे होते तो का हुआ, इनके घटी ना जात खजनवा, भगवान उससे ज्यादा इनका दई देते। लेकिन वाह रे नियति, जब भाई बहिन के मदद नाई करता है आजकल के जमाना में, तब केहू के ऊपर विश्वास भी ये ना जान लिया। भाई होई के अपने बहिन के मदद नाई करता है, मामा होई के बहिन के मदद नाई करता है, तो बहिनी आजकल के जमाना में केहू के ऊपर विश्वास उश्वास करे लायक बाय नाई। खाली बहिनी वही भगवान का सहारा बाय, और केहू सहारा बाय वाय नाई। मेहनत करा, जवन देखे वही दई है, बाकी केहू से कुछ मंगाई लायक नाई ना। दुनिया से सहारा क्या लेना, तेरा एक सहारा काफी है। दुनिया से सहारा क्या लेना, तेरा एक सहारा काफी है। जवन कहवतिया हमार बूढ़ी बचपन में सुनावती रही ही, उहे कहवतिया हमें याद आवती बा। बूढ़ी कहती रही, "अरगन टोयो, परगन टोयो, औ नैहर ननियाउर टोयो, तब पलिहरे में सरपत बोयो।" उहे दसा बा हमार, जेतना नात रिश्तेदार हैं, सबका हम टोइहाई के देखि लिहन, सबसे पैसा मांग के देखि लिहन। न नैहर छोड़न बाकी रहि गा बहिनी, न बहिनियाउर, न फुफुआउर, न मौसियाउर, कहूँ बाकी नाय लगान बहिनी। लेकिन केहू दिहिस ना एक्कौ चवन्नी। इहौ नाय न बहिनी कि केहू के पैसा नाय न, सबके पैसा एकदम हजौ हज बाटे, लेकिन केहू खाली एकरे मारा नाय दिए चाहत है कि कहूँ हम पैसवा लौटाए पाउब कि ना लौटाए पाउब। बस यही मारा बहिनी केहू हमें दियतै नाहीं पैसवा। बड़ी स्वार्थी बा दुनिया बहिनी, बड़ी स्वार्थी। ई हमका आज पता चला। का हो बहिनी, दिन क दिन हमार चिंता बढ़तिन जात बा बिटिया के फीसी के। अगर हम फीस ना जमा करब तो हमरे बिटिया के नौकरी ना लागे। और हम फीस कहाँ से जमा करी? ना हमरे लगे कहूँ से पैसा आवत बा, ना हमका केहू पैसा दियत बा। अब हम करी त करी काव करी भगवान, आपै कौनो राह देखावा। पतोहिया, ए पतोहिया, काव करत है त यही घरा में? भैंसिया के चारा पानी कुछ करौबी कि नाय? घास वास लौबी कि नाय आज? अरे अम्मा, वैसे हमार दिमाग टेंशन में चलती बाटे, आ तुहे चारा पानी परी बे। काव भवा, कलिहे से हम तहिका देखत हई, कहूँ यहरी जात है, कहूँ वहरी जात है, कहूँ इनके घरे जात है, कहूँ उनके घरे जात है। बड़ी परेशान लागत है तै हमका। का बात ब्याय? अरे अम्मा, का बताई तुहसे, का तुहसे बताई दियब त तू हमार दुख दूर कई दियबू? त का ऐसे तू अपने मनम लइके बैठी रहबू त तोहार दुख दूर होई जाए? कम से कम बतावा, हमहू त जानी का बात बा, कवन परेशानी होई गए। कलिहे परसों से देखत हई न केहू से नीक के बोलत है, न बतलात है, न खात पियत है ढंग से। का होई गा तहिका? अम्मा, बिटिया हमार बहुत बड़ी परीक्षा पास किहे बा, ओके नौकरी लागे वाली बा, वही नौकरी में 3.5 लाख रुपया लागत बा। अब कहाँ से हम पैसा दी अम्मा, हमरे लागे 3000 नाई ना। अम्मा, उहे 3 लाख रुपया व्यवस्था करे के ताई हम यहरिया वहरिया दौड़त हई रोजे। वही चिंता में अम्मा ना हमरे भूख ही लागत बा, ना पियास ही लागत बा। अगर अम्मा हम पैसा ना जमा करब तो हमरे बिटिया के जिंदगी भर के मेहनत पानी में चली जाए। हमार बिटिया फिर कितना दिन फिर का मेहनत करे तब पता नाहीं पास हुए कि ना पास हुए। अरे त तोहार नैहर एतना जबर बा, तोहार भाई एतना बढ़िया सरकारी नौकरी करत हैं, चार चार पहिया गाड़ी बाटे, एतना भारी खेत बारी बा तोहरे भाई भौजाई के, एतना संपन्न हैं, 3, 3.5 लाख रुपया उनके सबकी ताई का हुए, मांग लिया, जब नौकरिया लाग जाए तो वापस कई दिहू। अरे अम्मा, उहै मांगे तो गई रहन है, लेकिन उहै निहात बा अम्मा, जब अपने नाय तो सपने नाय। जब अपने रहत है ना तो सब पूछत है, ना केहू नाय पूछत, न भाई पूछे, न भौजाई, न बहिन, न केहू, न केहू। तू अपने नैहरवा अपने भैया भैया से मांगी हू। आजकल तो इहे जरे लायक जमाना ही बाटे, न माई कौनो बैलू, न दादा कौनो बैलू, जौन कुछ बैलू बा खाली मेहरी के बैलू बा। एतना मेहरारू करिहैं, अउ ओतना आजकल के मर्द करिहैं, उहे आजकल चलनिए चली बा दुलहिन। बाकी न माई से कौनो मतलब, न दादा से, न बहिन से, न भाई से, न केहू से। तो कही अम्मा, बिहान हमें पैसा जमा करे के बा, कहाँ से हम पैसा जमा करब अम्मा? हमरे बड़ी चिंता होई के बा, यही चिंता में अम्मा ना हमरे खाए जात बा, ना पी जात बा। का कही, हमसे कुछ कहत नाय बनत बा। न परानी जन मर के मेहनत मजूरी कई के कैसे कैसे पढ़ाई लिखाई दिहन अम्मा। 300 रुपया एक दिन का कमाई थी दोनों जने, 600 रुपया कुल हुआ थे। वही में कहियो नून नाय न, कहियो मसाला नाय न, कहियो तेल नाय न, कहियो ई नाय न, कहियो ऊ नाय न। नेवता हकारी सब कुल यही में देखे के रहत है। तो कहाँ से अम्मा हमरे लगे पैसा बचे? हमरे लगे तक चवन्नी बाई नाय कि हमें कुछ सहारा हुए। ओहो, सही बात बा, पतोहिया हमार बड़े संकट में आई गई बाटे। सही कहत बा कि जब अपने नाय तो सपने नाय। जब मनई के अपने लगे रहत है ना तो देशो दुनिया मदद करे चाहत है। अपने नाय रहत बहिनी, केहू मदद वदद नाय करे चाहत। भले ही हमरे बड़की जेठानी के पतोह हुए, लेकिन बहिनी हुए तो हमरे घर के बहुरिया, या कई दुख हमसे नाय देखी जात बा। अब हमहिन कुछ उपाय करी का? काहे से बहिनी, मुसीबत में, संकट में केहू के मदद करे से ना अपनो भला होई जात है। अच्छा ए बड़की दुलहिन, ई बतावा कुल केतना पैसवा जमा करे के बा? ए अम्मा, 3.5 लाख रुपया जमा करे के बा। अच्छा, 3.5 लाख? हाँ अम्मा, ओतना तो हमरे गहना गुरिया नाई ना कि हम अपन गहना में बेच के एतना पैसा जुटाई ली। खाली अम्मा उहे हमरे एक ठो चांदी के पायल बाटे, और काने मा के चांदी के एक ठो टप्स बाटे, और गटई में नकली वाला पहिरे है। इहे दुई आइटम बेच के बहुत हुए 10-12 हजार मिले। अच्छा हे दुलहिन, तू चिंता ना करा। सुनत हई ऐसा ना बहुत महंगा है। हाँ हाँ अम्मा, महंगान तो हइये बा, बहुत महंग बा सोना। लेकिन अम्मा, एका कुल काहे पूछत हई? जानत हई रे दुलहिनिया, हम सोने के सिक्का धरे हई पाँच-पाँच ठू। हाँ तो कही अम्मा, पाँच सिक्का सोने के? हाँ, पता ही है, सिक्का धरे हई, वह पुराने जमाना वाला। जानत हऊ, पाँच सिक्का अंदर हार रहा हमरे माई के, हमार देहे। कहिन बहिनी, हमार निशानी एका धरे रहा, जब तोहरे संकट परे कहूँ, तब अपने कामे में लगाइउ। सुना दुलहिन, वही सिक्कवा मा से दुइ सिक्का तुहैं दइ दियत हई, उहै बेच के आ जा देखा, 3.5 लाख होइ जाए त लाख पैसवा जमा कइ दिया। नतिनिया के हमरे नौकरिया लागे, कम से कम हमरो त नाव रोशन हुए, फलानी के नतिनिया अधिकारी बनि गए। ए अम्मा, तू केतनी दयालु हयू, पटीदार होते हुए भी आज तू एतना सोचती हयू। हमार बूढ़ा होती तो शायद वोनहू एतना न सोचती जेतना तू आज हमरी ताई सोच लिहू। ए पगली, तुअर बूढ़ा नाई हईन त का भवा, हम तुअर बूढ़ा ना होई? हाँ? हाँ अम्मा, तू हमरे बूढ़ो से बढ़ि के होई गयू। हम नाई जानत रहेन अम्मा, तू एतनी अच्छे दिल के हयू। अच्छा चला ठीक बा, रोवा वोवा ना, हम जात हई दुइ सिक्का निकाली लाउब, आ दुइ सिक्का जा बेच के 3.5 लाख रुपया ले जाके जमा करा, आ जल्दी हमरे नतिनी के नौकरी लागे, आ जल्दी हमें मिठाई खवावा। हाँ अम्मा, काहे ना, जानत हई अम्मा, तोहरी ताई एकदम नरमे नरम रसगुल्ला लाउब, तौने तोहरे दाँत वाँत हइये नाई ना, तब जुअर ना डारे के परे, बढ़िया सटा सट खाई लिया। हे अम्मा सुना, दुइ सिक्का ना लायु, एक्कै सिक्का लायु, और धरे रहा अपने दिन रात के ताई, के तुहे हुए के ना हुए। तो दुलहिन, एका सिक्का में होई जाए 3.5 लाख? सोने के सिक्का कीमत जानत हऊ केतनी बा? बहुत ज्यादा बा। हमहू सोने के सिक्का देखे हई, हमार माई धरे बाटे एक ठो एतना बड़ा, और ओकर कीमत जानत बड़न मा। नाही दुलहिन, हमार बड़ा बड़ा नाई ना, छोट छोट बा, लेकिन ठुआ सब आए। हाँ, हम जानत हई अम्मा, 10 रुपया के सिक्कवा से कम ना होए, और वजनो वसे ज्यादा होए। हाँ, हाँ, सही कहे, सही कहे। 10 रुपया के सिक्कवा जौन बाय ना, वही वतने बराबर हइयो बाटे, वसे 3 इंची मोटई बा। हाँ, तब अम्मा, वतना सोना त करोड़न का बाटे। फुरै हो दुलहिन। और का अम्मा, तोहरे लगे पाँच सिक्का बा, जान लिया तू तो यह गाँव सबसे अमीर मेहरारू हयू। चुप रहती दुलहिन, अब जाए के बा हमें भगवान किहाँ, अब का अमीर हुआ भाई। अच्छा हे अम्मा, अगर आरी वारी धरे होतू ना, तो वही अरिया लाए 3 इंची काट लीत सिक्कवा, वही लइके जाइत। नाहीं त एतना बड़ा सिक्का लइके जाब तो सोनरवो पैसा न दे पइहैं इकट्ठा। अरे दुलहिन, तू चिंता ना करा, जवन चौराहा पे सबसे पुरान दुकान बाटे, जानी के कहे, बिरजियस सोनार के, वनही किहाँ जायु, वह बहुत बड़ मनई हैं। कहीं यही ना, पूरे स्टेट में दुकान बा, देश विदेश में बड़ी बड़ी उनके दुकान बा, उनके बहुत पैसा बा, उनके लगे चाहे जेतना सामान लेके जाबू ना, पैसा दे देइहैं तुरंत। ठीक है अम्मा, तब तो एतना पैसा लावे के ताई बोरा वोरा हमका लेके जाए के पड़े। का भवा, आलू एक बोरवा खाली आइन होबू ऐसे ही थी, आलू ये आई रही, वही में जाऊ भरी लायू। लेकिन अम्मा, रहिया म केउ छुअरी लेता। चुप रह तू दुलहिन, अमीर मनई रहत है तो उनका जीव का खतरा रहत है, उनके आगे पीछे बॉडीगार्ड लागत है। गरीबे मनई के पूछत बाटे, अगर तू बोरवा में सोना भर के लउबू ना, तब केउ न जाने कि तू सोना लइके जाती है। हाँ अम्मा, ई बात तो सही कहे। अच्छा ठीक बा दुलहिन, चला हम चुप्पे सिक्कवा दे दी और तू ले जा बेच के लइके आवा। और जवन और पैसा बचे ओका धई लिहू, अपने काम में लगाऊ, हमका नाई चाही। हमार अम्मा, अम्मा, आज जवन एहसान तू हमरे ऊपर करे हयू, वका हम सातों जनम में न भुलाबे। हे अम्मा, तोहार चार चार पतोह हईन, अगर तोहरे चारों पतोह, चारों बेटवा में केउ चाहे तोहार सेवा पाती करे चाहे ना करे, हम आज कसम खात हई अम्मा कि तोहरे अंतिम समय में हमहिन तोहार सेवा करब। आ एतना बढ़िया तोहार सेवा करब अम्मा कि तोहरे ऊपर माछी बिछलइहैं, एक्को माछी न बैठे दियब। तू खाबू अम्मा तवन बनाई के खवाउब, काजू बादाम, सेव संतरा और अरा फरा, दलभरी, पूड़ी, रोटी, सहिना, जवन जवन तू कहबू अम्मा तवन तवन हम तुहे बनाई के खवाउब। अम्मा एतनी सेवा तोहार करब, एतनी सेवा करब ना कि वतनी सेवा आज तक सरवन कुमारो न करे होइहैं अपने माई दादा के। अच्छा ठीक बा दुलहिन, ठीक बा, बस करा, बस करा, एतना तू कहि दियो, जाना हम तरी गयन। हाँ बहिनी, आजकल के जमाना में मनई अपने पूरी जिंदगी के जमा पूंजी बेटा पतोह के दे दियत बा, तवन बेटा पतोह कौनो कदर ही नाहीं करत है। इनका त एक ठो सिक्का दे दिहन, तवन ये हमरी ताई एतना सोच लिहिन। दुलहिन सिक्का दी और जा तू सोनारे खिया से पैसा लाई के और लइ जा जमा करा जल्दी, हमरे नतिनी के नौकरी लागे। कहो हे दुलहिन, तू तो पैसवो लइ गई जमा कर आयु, और कहती रहू कि बिटियावा आवती होए अब रिजल्टवा लइके, पता नाई पास भई कि नाई पास भई, लागी नौकरिया कि नाई लागी। काहे से जानती नहीं हो बहिनी, आजकल के जमाना ठीक नाई न। सरकार इतना शासन प्रशासन लगाए बा, लेकिन तबो दलालन का कमी नाई न। तब तो बिना पैसा का आजकल कहूँ काम नाई होत है। और तब और बहिनी, पैसवा देहे के बादो नाई काम होत है। हाँ अम्मा, इहे हमहू सोचत हई, पैसवा तो हम 3.5 लाख रुपया जमा करवाए दिहन, और पैसवा देहे के बादो ना नौकरिया लागे, तब का होए? तब कहाँ से अम्मा हम तहार कुल पैसा लौटाए पाउब? इतना पैसा कम थोड़ा होत है। अरे दुलहिन, तू चिंता ना करा, तूसे हम पैसा मांगे आवत हई कही हो? तूसे हम पैसा मांगे ना आउब। आ सुना, और जौन बोरा में भर के लाए है रुपया, हमें कहू लहे जा, ओका हम लइके जाब आब ना, चाहे तोहरे बिटिया के नौकरिया लागे आ चाहे ना लागे, लेकिन उ पैसा तू धरे रहियो, अपन घर दुआर बनवाए लिया, आ तुहू समाज में अच्छे से रहा। आ सब इतना बढ़िया से रहत है, खात पियत है, आ तू मेहनत मजूरी करे जात हू पटीदार पतोह होई के, हमें अच्छा नाई लागत। पहिले रहा दुलहिन, हमरे हाथे कुछ रहत नाई रहा, न पैसा न कौड़ी। अबहीं 2-3 साल पहिले हमार माई खतम भई, तब हमका उहे हार मिला सिक्का वाला, तब हम तुमका एक सिक्का दे दिहन। अब एक सिक्का तू लइके अपन घर का स्थिति संभारा। अबहीं तो हमरे लगे चार सिक्का हइये बा। आ जे जे हमार सेवा करे, वही वही के हम दियबे आपन सोने के सिक्का। अब तो बहिनी देश दुनिया बहुत देखेन, बहुत जियन। अब बस अब इहे एक इच्छा और बा कि नतिनिया के अफसर बनत देख ली, तो हमरो करेज जुड़ाई जाए। कही तो अम्मा कि हम आधा घंटा में आवत हई, लेकिन पता ना अबहीं पहुँचिन काहे ना। अरे दुलहिन, हट्टरिन महट्टरिन का कौनो नौकरी लाग जाए तब बढ़िया बात है। प्राइमरिया मा के मैडम जी देखतू ना, आराम से कुर्सी बैठी रहथिन, लड़के आराम से पढ़त है, और खाना पीना कुल मिलत है। वही में देखा जब मन कहे ठंडी में चाह बनवाए के पिए, कचालू बनवाए के खाए। वो देखा मटर के सीजन आ जात, बढ़िया मस्त घुघरी उघरी बनवाए बनवाए खातिन, केतना आराम रहत है। हमार नतिनियो जाए बढ़िया कुर्सी बैठ के पढ़ाए लड़कन का, और नीक नीक बनत है, अपन वहीं खाबो पीबो करे, खाना वाना का बनावे के परे। हाँ अम्मा, हमहू तुहे सोचत हई, ना लागत मास्टरी के नौकरिया, कम से कम चपरासिन के नौकरिया लाग जात तबो भले रहा, कुछ तो सहारा होइ जात हमका। अरे हे बड़की अम्मा, बड़की अम्मा हो, हे बड़की अम्मा। अरे का भा रे कलुआ दहिजरा, कहाँ तई हाफत डाफत भाग? अरे बड़की अम्मा, भागा जल्दी गाँव छोड़ के, भाग चला कहूँ जंगल वंगल में लुकाई जा, जल्दी भागा जल्दी। भागा जाए, ऊ काहे रे कलुआ? गाँव में डकैत उकैत आइ गे का? नहीं बड़की अम्मा, पुलिस, पुलिस। अरे बड़की अम्मा, यहाँ का दुई, तीन, चार, पाँच नाई, हजारन गाड़ी आवत बा अपने गउँवा में हनहनाई के। वह देखा हारन बाजी। होय, होय, होय। पूरी बगियावा स्कूलवा पर से लइके हियाँ अपने बगियावा मल्ले गाड़ी गाड़ी देखा दे बड़की अम्मा। भाग चल बड़की अम्मा, भाग चल। नहीं पुलिसवा आज कुल पकड़ ले जाए अपने सबका। अरे मोरी माई हो, अब का होए अम्मा? ई एतना पुलिस कैसे आवत है अपने गउँवा में? अब तो अपने गउँवा में दरुइया नाई बनता है। अरे बहिनी, आजकल दुर्घटना कौनो पता नाई रहत कब कौन घटना घटी जाए। की जान कौनो कौनो के मर्डर वर्डर कई देहे हुए। आजकल केहू के ऊपर केहू के विश्वास बाटे नाई। कौनो भतार काटी कौनो के लइके भागी वागी होए, वह कुल त दुनिया भर के केस चलत बाटे। यहाँ डरामे में बंद कई लियत हैं, बेडे में बंद कई लियत हैं, बियाहे में आवत हैं बेड लइके, वहीं वहमा देखत है न्यूजिया उजिया में, वहूँ बंद रहत है। बॉयफ्रेंड ने पुअर काई के हुए। अरे अम्मा, बॉयफ्रेंड वनही जौन तोहरे सबके जमाना में यार रहत रहे, वनही बॉयफ्रेंड होइ गए अब। चुप रहती दुलहिन, ई सब ना हम केहे है ना हम जानी, ना यार ना प्यार ना आर फ्रेंड ना बॉयफ्रेंड। ए बड़की अम्मा, बूढ़ी भागा, जल्दी भागा, गड़िया आवतिन बा। तो जाते ही भाग जा, तोहे सब जा चाहे ना जा, हाँ नहीं तो। ओ हे अम्मा, वह देखा, केतना जोर जोर हारन सुनात बा, हाँ, हाँ, हाँ। लागत बा अम्मा जैसे फुरै से हजारन गाड़ी आवत बा। का करी अम्मा, सोनार खिए से रुपयवा लइके चली आए हई, उन्हीं सोनारे खिए छोड़ दे होई तब बाव। का करी बरिया अम्मा का रुपयवा? चिंता ना करा दुलहिन, तू एक काम करा ना, वही भूसवा में लइ जाए के घुरिया से दे बरवा, जे देखबो करे ऊपर से सोचे धान गेहूं धरा होए। हाँ अम्मा, सही कहत हौ, रह जा, हम धई के आवत है। फुरै गड़िया यही वरिया आवती बाटे, अवजिया एकदम जोरे जोरे सुनाई लागी, लागत बा जैसे यही हमरे लगहिन कुल गड़िया आवती बा। अरे दादी जी, प्रणाम दादी। प्रणाम, प्रणाम बहिनी, प्रणाम, खुश रहा, जिया नीके रहा। कहाँ से आवती है बहिनी? अरे दादी, हमें ना चिन्हत हयू? हम राम दुलारी। अरे हाँ बिटिया, अबहीं का हम चिन्हन, तई त फुरई राम दुलरिया हो। अरे बिटिया, तोहार त पेपर भवा रहा, नौकरी लागे वाली रही। अरे दादी, हम पास होइ गए, हमार नौकरी लाग गए, हम डीएम बनि गए अपने जिला के, जिला अधिकारी। कहाँ कहियो नातिन, तू डीएम बनि गयो? हाँ दादी, आप सबके आशीर्वाद से हम डीएम बनि गए। अरे बिटिया, तू तो अपने पूरे खानदान का नाम रोशन कइ दिहु। रुकी रहा बिटिया, बलाई तोहरे माई का, आवे आरती वारती उतारे। अरे ए दुलहिन, दुलहिन, जल्दी आवा, नतिनिया आइ गए, एकर नौकरी लाग गए। अरे अम्मा, ई का हम देखत हई? मम्मी जी प्रणाम। अरे बिटिया, हम सपना त नाई देखत हई, तू ही हमार राम दुलारी हुए। हाँ माई, हम ही तहार राम दुलारी हुए, चीन्हत नाई है का? अरे बिटिया, त कैसे चीन्ही? कहाँ हमार बहिनी पुरान धुरान कपड़ा पहिरे रहत रहिन, कहाँ तू एतना नीक हाई फाई, एतनी महंगी साड़ी पहिरे हउ, एतना बड़ी गाड़ी मा आइ हउ, त कैसे चीन्हब रनिया? ए माई, तोर मेहनत आज रंग लाई गए। तोरे आशीर्वाद से, पिताजी के मेहनत से, देख हम डीएम बनि गयन। अरे हमार बिटिया, अरे हमार रनिया, आज हमार तू करजवा जुड़वाए दियो रनिया। तोहरे पढ़ाई के ताई केतना केतना ताना, केतना मेहनत सुने हई बहिनी। टोला पड़ोसी, नात रिश्तेदार, अटीदार पटीदार केहू बाकी नाय लागा बहिनी। के नाय तुहका काव नाय कइ दीस। जब से तोहार कॉलेज में नाव लिखाए रहन बिटिया, ताना मारी मारी, ताना मारी मारी, अड़ोसी पड़ोसी, नात रिश्तेदार सब हमार पेट भर दे रहे। सब यही कहे, बड़ी बिटिया के पढ़वैया बनी है, बिटिया के पढ़ावत यहाँ है। अरे बिटिया नाक कटाई दे, केहू साथे भाग जाए, यस कइ दे, वस कइ दे, काव काव के सब नाई कइ दे रहे बहिनी। लेकिन बिटिया, आज तू सबके मुँहे तमाचा मार दिहु, सबके मुँहे करिखा लाग गा। आज तू डीएम बन गई बिटिया। मत रोवा मम्मी, मत रोवा। जब समय नाय सही रहत ना, तो कहे वाले बहुत कुछ कहत हिन, और जब समय बदल जात है, तो सबका मुँह अपने आप बंद होइ जात है। रोवा ना माई, अब रोवे के दिन नाय ना, अब खुशी मनावा, अब खुशी के दिन आए बा। अब आज के बाद से माई, ना तुहका ना पापा का कहूँ मेहनत मजूरी करे जाए जरूरत ही नाय ना। अब तोहार बिटिया अब इतनी सक्षम बा कि तोहरे सबके भार खर्चा सब उठाई सकत है। अरे बड़की जीजी, का रोवत है? अब तो तोहार कुल दुख दूरे होइ गवा। जा बजरिया से मिठाई उठाई मंगावा, बांटा गांव भर में, सबका खियावा, लावा हमरे सब मिठाई उठाई खाई। बिटिया के नौकरी लाग बा। और का दुलहिन, रोना धोना बंद करा, अब जा मिठाई उठाई लाके बांटा। अब ना गाँव भर के मनइवन के मुँह में करिखा लागे। हाँ अम्मा, सही कहत है। हम लड्डू ये ना, लड्डू साथे साथे छेना बंटवाओ, वह घरे घरे एक एक डिब्बा, तब न सबके मुँह बंद हुए। बहुत सब कहत रहिन, "अरे बिटिया पढ़ावत यहाँ, बिटिया मटराइन बनई है, डीएम बनई है, कलेक्टर बनई है।" अब हमार बिटिया डीएम बन गए, अब आवे के बोले मुँहे पर। राम राम पंडित जी। खुश रहा बच्चा, खुश रहा। कहाँ पंडित जी, एहरिया कहाँ बहिरियान हया? अरे ए भैया, वह लड़कियवा जौने के एक दाईं तू देखै गवा रहा हा, और दान दहेज नाई दियत रहे तो रिजेक्ट कई दे रहा। हाँ, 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 तब का भवा, का करे वनके खिया जात हा? ए भैया, उहै बिटियावा पढ़ लिख के एसडीएम बनि गई बा, पूरे जिला का अधिकारी। हाँ, सही कहत हा पंडित जी। और का भैया, अबहीं 4-6 महीना बीता, देखा तो ओकर घर दुआर सब एकदम जैसे बंगला बनि गवा बाटे। दू दू चार चार ठो तो गाड़ी है, एकदम बहुत भारी रुतबा होइ गवा बा। जब तू देखे गए रहा तो एक ठो स्प्लेंडर गाड़ी देख हैसियत ही नाई रही वनके, लेकिन अब तो अगर चाहे ना तो टरकियो दइ दिए दमादे का। अच्छा ये भैया, हमें चले दिया, जात है उनके घर में पूजा पाठ करावे के बा, आज उनके घर में गिरह परवेस हुए, नवा नवा घर बनाए हैं, रामायण भागवत कुल बैठा बा, सब पूजा पाठ चलत बाटे। अच्छा ठीक बा, ठीक बा पंडित जी, फिर जाए। मालकिन, ए मालकिन, अरे मालकिन, कहाँ हई हो? हाँ, का बा मालकिन, मालकिन केहे है? बिपिनवा के ताई जौन लड़कियवा देखै गए रहन दूनो जने, अब ओकरे गरीबी के मारा बियाहवा नाई किहन, उहै लड़कियवा पढ़ लिख के एसडीएम बनि गई बा, जिला अधिकारी पूरे जिला का। हाँ, सही कहत हा। ओकरे रहै खाए ठिकाना ही नाई रहा। का जानी कैसे ओकर माई दादा पढ़ौते रहे ओका, इहे हम सोचत रहे ना। आ तू कहत हा उ डीएम बनि गए। अरे आजकल डीएम एसडीएम बने में ना नाकन चना चबाए के पड़ जात है, बहुत खर्चा लागत है, पापड़ बेले के पड़ जात है। ऐसे आसानी से ना केहू जिला अधिकारी बन जात है। नाही, नाही मलकिन, उ लड़की हमका बहुत मेहनती देखाती रही ही। और उ जरूर अपनी मेहनत के बल पे जिला अधिकारी बनी बा, हमरे पक्का विश्वास बा। वही की है पंडित जी जात हैं, कहत रहे कि ओकरे चार पांच चारपहिया गाड़ी बाटे, और चाहे ना तो ट्रक खरीद सकत है। जब अपने सब गए रहन तो उहे मड़इये देखे रहन, ऐसे ही उ बड़ा बड़ा बंगला बनवाए लेहे बा। और वही के घरे के आज गिरिह परवेश हुए, वही जात हैं पंडित जी पूजा करावे। सही हो, तब तो बहुत बड़ मनई होई गए। अच्छा भवा हम बेटउआ के बियाह नाई करेन जल्दबाजी में, नाई जान लिया अपने सबके हाथे से मौका ही चला। अरे मलकिन, अब मौका गंवावा ना, तुरंत चला, तुरंत बियाह के बात करा। अब झटपट बेटवा से अपने बियाह कराई लिया, तौने जान लिया अपने सब मालामाल होई जाए। ई कहा तहा जी, अब एको मिनट के लेट नाई, तुरंत चला, चट मंगनी पट बियाह करा। हाँ? का? का कहे? अपने बेटउआ के साथे हमरे बिटिया के बियाह करे चाहत है? उठिए पहिले, उठिए, उठिए, आप तीनों लोग उठिए। अरे बिटिया, ये ऐसे काहे कहत है? हाँ, तो और कैसे कही? मतलब, जब हमरे मम्मी पापा के ऐसी हालत रही कि वह हमार शादी करे क्षमता नाहीं रखत रहे, बेबस रहे, लाचार रहे, आपके आगे हाथ गोड़ जोड़त रहे कि हमरे बिटिया से बियाहवा कराए दे अपने बेटवा के, तब आपका हमरे मम्मी पापा के ऊपर तंचो दया नाहीं आई। अब आज हम पढ़ लिख के काबिल होई गए ना, हमार नौकरी लाग गए, हम डीएम बन गए, तब आए हैं यहाँ अपने बेटवा के साथे हमार बियाह करावे। अरे, ऐसन छछूंदर लड़का साथे तो हम खुद ना बियाह करबे, जे अपने सही गलत के फैसला ना कर पावे। अब आप जैसन लोभी सास ससुर के साथे रहे से अच्छा बा कि हम जिंदगी में हम कुंवारे रही। सुन लिहा भैया जवाब, अब उठा और निकला हियाँ। अरे बिटिया, गलती होई गए, हमरे सबके मन मा लालच आई गा रहा, लेकिन अब हमरे सबके मन मा लालच ना आई ना। हाँ बिटिया, अब हमरे सब लालच कई के ना आए है, तोहर काबिलियत देख के आए है, तुमसे अपने बेटवा के बियाह करावे। अच्छा, हमार काबिलियत देख के आए हो हमसे अपने बेटवा के बियाह करे, तो तंची अपने बेटवा के काबिलियत ये देख लिए होती। जब हमार मम्मी पापा आपके बेटवा से हमार बियाह करे चाहत रहे, तो हम आपके बेटवा के काबिल नाई रहन। अब आज हम यही काबिल हई कि तोहर बेटवा हमरे लायक खुदे नाई ना, हम तोहरे बेटवा से बियाह ना करब। अब कृपा कइके तीनों जने उठा, हियाँ से दफा हुआ। चला मलकिन उठा, कि वहीं और बेइज्जती कराउबू। उछिन्नी गाड़ू तोहरिन जाति हुआ त बा, यही मारे कहत रहन कुछ मांगा वांगा ना, वैसे बियाह कइ लिया, कइ लिया होते त आज डीएम पतोहिया पाई ना जाते। अच्छा, उल्टा चोर कोतवाल का डांटे। हम तो कहते रहे बियाह कइ ली, तू ही कहत रही जमीनिया पूछा, खेतवा पूछा, ना कुछ दिया तो खेतवा त रहा है। अब हमका दोष दिया था। बहिनी, टुकुर टुकुर ताकत का है? कुछ समझे में आवा कि ना? अगर ना समझे में आवा हुए तो हम बताई दी। सीधी सी बात बा बहिनी, बिटियन का पढ़ावा लिखावा, उनका काबिल बनावा, और कमे उम्र में जल्दी शादी बियाह करे जिन सोचत जा। अगर बिटिया पढ़ लिख के बहिनी अपने पैर पे खड़ी होइ जइहें, सक्षम होइ जइहें, काबिल होइ जइहें, तो पचासन जने अइहें खुदे शादी बियाह करे त। ये बहिनी दीदी लोग, वीडियो कैसी लाग कमेंट में लिख के जरूर बतावत जाए। और हाँ, ऐसे मजेदार धमाकेदार कॉमेडी वीडियो देखत है हमरे चैनल का सब्सक्राइब जरूर कर लिया जाए। चलत ही भैया बहिनी, फिर मिला जाए अगली वीडियो के साथ ही। तब तक आप सब खुश रहा, मस्त रहा, देखत रहा हमार कार्टून कॉमेडी चैनल।